वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। तोहार बंडी पुरानी होइ गया, फाटू गया, तो फिर नई बंडी लेके आई, ले पहिना। शाबाश बेटा, हमार बंडियो फाट गया रहा, जना नई बंडी लाए। कितने के लाए भैया? 1000 के बाबू। अरे मोरे राम हो राम। अब का हो गया? अरे सारे 1000 की बंडी लाए, तो मैं बर्बाद कर देता। अरे सारे डॉक्टर बोला, मर जा, बहुत दर्द होत। रुका बाबू, हम तुरंत डॉक्टर लिया के आवत है। अरे राम हो राम। अरे राम हो, अरे राम हो। डॉक्टर साहब, कौन दवाई दा हमरे बाबू के? हाँ। अरे डॉक्टर भैया, दवाई दे जल्दी से। सरवा 1000 बंडी खरीद लाए, हमरे हार्ट अटैक होए वाला बा। अरे राम हो राम। अरे उठा, खटिया पर रखा पहले तुरंत। अरे राम हो राम। पकड़ो बाबा। अरे राम हो राम। रुपये बता दिए, अरे राम। अटैक पड़ गया। अरे मोरी माई, अरे माई। भैया, अब इतना तगड़ा इंजेक्शन लगावा थी, 5 मिनट में आराम होई। तनी जल्दी करा डॉक्टर साहब। अरे राम। अरे धिंगना सारे जनवा ले ले बेटा। पहुंच जाएगा। अरे राम राम। हाँ। आराम भई बाबू तुमका? हाँ। अरे राम। बाबू। अरे राम। अरे भैया, 5 मिनट रुका, तुरंत आराम ना हो जाई। डॉक्टर साहब, तोहार कै रुपया भय? भैया, इंजेक्शन बहुत महंगा बाटे, 5000 रुपया भयल बा। अरे मोरी माई हो माई, अरे अपने मैं कमर दबा नहीं, तू पूरा चाप के चढ़ल जाते हैं। अरे सारे, अरे सारे, कौन पिरात है? तो दुनू ओर पिराए लाग गिगला, अरे मोरी माई माई। मर्दवा जौन बंडी लइके आए, मन को करतब कर दिए बाटे। डॉक्टर के बस के ना बाटे, जा सोखा बुला के लावा। ठीक हो डॉक्टर साहब, हमरे बाबू देखल का, तुरंत बुला के लगाओ थे। चाचा, ए चाचा, अरे मर्दवा पे आराम हो जाई का, परेशान है यार? बाबा देखो हमरे बाबू के। अरे बाप रे बाप, इन्हें तो मतलब बड़ा चंडाइल भूत धरे बा। ए भैया, क्या करेगा? एक काम करा, तू एक शुतुर मुर्ग के अंडा लेके आवा, अब बिलारी खेड़ी लेके आवा, अब बिस्तुइया के अंडा चार ठे लेके आवा, फट दे, जल्दी से लेके आवा। ला बाबा, तो कुल सामान आई गए। ला भैया। ए, उसरा पर के भूत, तलवा में के चुड़ैल, खचैया पर के बरम, अपन प्रसाद ले निकाल। तो बाबा, ई का भय मोरे बाबू के, कैसन घोंस कहने? अरे भैया, ई तो भूतवन तोहरे बाबू के प्रसाद बनाए ले। ओहो। बाबू, ए बाबू, बाबू, ए बाबू।